ये देखा, ये धान है। आय? ये धान है। हाँ, हाँ। ये जौन फुलान बा। हाँ, हाँ। और ई गांजा। हथवा में दई के इन्हें दिखाओ ना, तूर के। ले, देखा। और ई गांजा है। हाँ, हाँ। अब ये हमन बिया नहीं है। और ई जवन बिया बा, ई भांग है। ये भांग है। हाँ। और जो ई हमन कब्बो न कही जाए। हाँ, हाँ, ये गांजा है। हाँ। ये ठीक है, ऐसे ही। अब फिर से एक दाँव अंतर बताओ, कौन कौन कैसे हो? ई भांग हुए? हाँ। हाँ। देखा। ई भांग है। भैया। काहे ई भांग हुए? देखना ना तो मार काहे ई भांग हुए? झटकता बहुत तेज है। चुप रहा। आदमी में जैसे नर नारी हुए थी, हाँ, हाँ। वैसे ई नारी हुए। हाँ, हाँ। और ई जौन गांजा बा, हाँ। ये ई गांजा बा। हाँ, ई गांजा हो। ये गांजा बा। हाँ। ई गांजा काहे हुए? ई अब आदमी में नारी ना होती। हाँ, वैसे, वैसे। वैसे। गांजा और भांग। हाँ। तो ये में दोनों में अंतर का होत है खाए में? हैं? खाए में। ये का जवन बा, ई का बोलत है कि मिलाए के खात है। हाँ, हाँ। ये का, ये गांजवा भंगिया मिलाए के खात है, तब नशवा और तगड़ा होत है। I need a translator, please. कह रहे हैं कि अगर, if you are making both bhang and ganja, हाँ, हाँ। Mixing and eating, then nasha will be more high. Okay, okay. हाँ, हाँ। ये होता है। बस पढ़ने के लिए। हमारे मेडिसिन की जैसे हर एक ये हमेशा दवाई बनत है। हाँ, हाँ। जौन दवाइया खात है, हाँ, हाँ। यही से बनत है। हाँ। हाँ। बहुत धन्यवाद। हाँ? ये लाइट है ना, इसको छू दे तो वो मार देगा। हाँ, हाँ। वो न मारे, लाइट खत्म है। अब देखा, ये दोनों एक ही चीज है। भांग दोनों। हाँ, दोनों भांग। ई हाँ। कौन कौन एक चीज है? ई ये दोनों भांग है। अच्छा। तू टच मत कर। अब देखा, इहो फुलानी में। भांग है ये। हाँ। तो टच ई गांजा है। हाँ, टच करिए। ये है। बहुत धन्यवाद भाई। कहा, तुमका धन्यवाद। हाँ, तुमका धन्यवाद। कहते धन्यवाद, मतलब हाँ, हाँ। हिंदी। शुक्रिया कहते।